चल, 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 चल सार, चल। अरे, देख सुन। हाँ बाबू। ओझा महाराज जो पूछे सब सही से बताए दिए, ठीक है? अच्छा। हाँ, इधर सुन, रोट खा, चल बा। चला, ये न तो फोटो ले अपना खसू भाई है। अरे, अरे, चल, हम अपन देखा दे, काहे उलझन मारा था, खसिया एक बार। अरे यार, का बताई, गुरुजी का जानी कहाँ चला गए हैं, हियाँ अकेले छोड़ के, न एको ग्राहक न सराहक आवत है, मूड वैसन खराब होत बाटे, का करी अकेले हम यहाँ, कुछ भी समझ ना आई आवत यार, करी का करी हम? बतावा यार, अकेले अब हियाँ बैठे बैठे उबियात है, न एको सारे कौनो आवत है, न जात है। नहु का जानी कहाँ पूरा चला जात है, दिमाग खराब करत है। ये सारे का कौन आवत रही है? अरे, हे रे। ई रे का है? अरे, ये का हो, ओझा महाराज कहाँ है? गवा है नहीं, क्यों बिटिया के सगाई करावे हो? अरे, है नहीं भाई। नहीं देखता, हमारे बहुत वो पेट पिराता है। अरे, का बुझी, अरे, तई बैठे दबा। बैठे, बैठे। अरे। का बात हो रे? अरे, पूछा जिन भाई, का भा बाटे? अरे, अरे, भैया, आराम से, आराम से। जैसे हम खाना खाए लेई थी ना, भूख नहीं लागत बा। हाँ, खाना खाए के भूख नहीं लागत? नहीं, अब ये टट्टी कर ले ना, टट्टी नहीं लागत बाटे। बहुत ते परेशान है, पिरात बाटे, कोवा पोवा वो सब पोता तो पिरात। ए, रुका, रुका, देख। इधर सुना, हाँ। और कहते ना, जैसे वो रात में जैसे सोई जाए थी ना, हाँ। फिर नींद नहीं आवे दिन में। तो सोए बाद नींद ना आए? अरे, हम परेशान है। सब दोपहरिया में सोवा थे ना, ना सोई पावा थे, कसम, जे पेशाब उशाब कर लेते ना, पेशाब नहीं लागत बाबू। कवन बीमारी हुई कि भाई साहब अरे तोरे? पूछा जिन भाई, तई देखते यार, कहाँ गए ओझा, ओझा महाराज कहाँ गए? अरे, हम का जानी कहाँ चला गए हैं, राजू। अरे। रुका रहा, रुका रहा। उनका बोला भाई, तो उसी ने देखा, हम कल लाख बात अरे है। भाई, 40 साल से हमारे वाला एक्सपीरियंस बा, अरे समझा भाई, नहीं? अरे भाई, ते सुना, हाँ। तनी अपने अंतर मंतर से देखते का भा बाटे, रुको, का रुको, ना पता है। अरे, अरे, ये का करते यार? एक मिनट, एक मिनट। अरे जल्दी देखा। तोरे बहुत भारी बीमारी बा। बीमारी बा? हाँ। का बा? तो आमे के नीचे सोवत रहे। हाँ। तोर पटीदार आए। हाँ। नमक में। टिकोरा में नमक लगाए के हाँ, टिकोरा में नमक लगाए के? हाँ। हाँ। अते खाए ले। हाँ। अते सोवत रहे वहाँ दे। हाँ। सही है ना? हाँ, आए तो रहा सारा नींद आ रहा है। अब दे दे सारा खटमिठा लगा खा लिया रे। हो तो इसे है, खाई ले, पटीदार जान नहीं है। अरे भाई, वो पिरात है। अच्छा, रुक, रुक, देखत है। हाँ, देखत है इसे। ई काली माई भगवती कहाँ गइन, कहाँ गइन, कहाँ गइन? या है, या है, या है। अरे माई रे, अरे बुझारवा, अरे का आशीर्वाद देता है, पीटा था बुझारवा। क्या हुआ? तू करो। अरे माई रे। तू कर। अरे तो मेरे मारे मुझे क्या? आई, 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 आई। अच्छा, ई कर, इधर हमार बात सुन। हाँ। तोर बीमारी ऐसे सही होए। कैसे सही होए? एक महीने तक घाम में लेट जाए। घाम लेट जाए? हाँ। अरे, अरे, दो चार पाँच दिन हमका टाइम दे भैया, हम क्या करते, अबे, बहुत पछतावे। बराते राते ना जाए पावत है। बराते गए रहे तू? खाई ले, भूख ना लागत है। अब समस्या देखत रही, अब मैं भूख लागे, अब भूख लागे तो खाई। सब साल फुल्की ले ले, चाउमीन ले ले, खाता था। अब का खाई? ऐसा ही ते चलवा, जाने? हमका जल्दी, जल्दी ठीक करा, हमका, अब झिंगुर को बराते जाए बाटे। रुका, दू दाना चढ़ावत है। केकरा चढ़ावत है? अरे तोरे पिसवा के उनकी क्या? पटीदरवा के? हाँ। जल्दी, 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 जल्दी ठीक करा। रुका, रुका। हाँ, वो 2 दिन टाइम दे, 2 दिन टाइम। तेरा खजुआन बाटे, नीचे मुड़ में बाटे। आई, आई, आई। रुको, हमारे वो मन में क्या हुई यार? अरे भाई, भाई, ऐसे गुरु चाहिए रे। हम तो उसे हो जाए, हम तो कुछ करना चाहते भाई। अरे, रुको, रुको। अरे, हमने तो से करो। तो से, तोरे बस गिराई बाटे। अरे भाई, रुका। अरे, हम जा दूसरा हो अरे, रुका यार। अरे, हम दूसरा हो जाए, देख ले भाई। अरे। ऐसे ता गुरु जी से निपोर है, पूजा रख चार गुरु जी। अरे भाई, अरे भाई, रुका यार। अरे, पिरात आए, आए, दादा, आए, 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 आए। अरे यार, एक के ग्राहक आए हुआ, सार चला गवा। का बताई अब हम? तीन। का बताए भाई, गुरु जी आए, उन्हों उल्टा सीधा बोले ही, सार लंट को भागिन गवा। उन्हों ग्राहक, का बताई? चलिए देखिए इनका बुझो सा कुछ करे और रे, कसर हाँ, गुरु, चौरा पे हाथ बांध कर बैठा था। बैठा है गुरु जी, बहुत समस्या बा। गुरु जी बुझा, ये चल, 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 चल। थोड़ा तनी हमारे बन के रहे। ये बैठ, ये बैठ। हाँ, हाँ, तू जाए भाई, गुरु जी बन जावे। अच्छा, नहीं तो। का बताई गुरु जी, बहुत समस्या में ही आज हम। बोली बेटा भाई। आए रहा उ लंटुआ। हाँ। जाने? कुछ दियो, कुछ ना, ना, का देहे? हाँ। आए बैठा, हाँ। ओकर पटीदार दे जरा टिकोरा में नमक लगाई के। अच्छा। ओकर कहा भाग ले, त हगवास नाहीं लागत। हाँ। ई का? अरे भाई, का कही? हाँ। खाई ले त भूखे नाहीं लागत ओकरे। अब पेशाब कर ले, पेशाब नाहीं लागत। अब बुझो, जब पेशाब कर ले, जब खाए ले, जब हग ले, तो कहाँ से लाग रहे हो का सारे के? हाँ? तो का कुछ बताया, कुछ देखे के का बताया? का बताया, उ सार भाग गवा, कहा अपने गुरुजी को बुलाओ, गुरुजी को, हमका गुरुजी गवा, हम कहूँ। का, वो जरा बताए ना दे, करे उनका, बिटिया विदा कराओ, करे उनकर। अरे, हमका सगाई करावे गया है। अरे, ये बुजुर्ग, ये सब बता करे तो बैठे चौरा पे। हमारा याददाश्त कमजोर गुरुजी, का करी अब? का करी, का करी? अब सर तो ये बता दियो, का हगास मुतास के था, हमें टट्टी लगे लग गई। तोरो लग गई? हाँ, हमें टट्टी लग गई बाटे। तोरो खाई ले होबे ना, इज्जत पिज्जा कहूँ। नहीं बे, सारे बरतिया में बहुत चाउमीन बांटत रहने। निछान चाउमीन ये फुल भाई, हम बस लपर, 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 अब लपर, कहल ला ओझा महाराज, का ओझा महाराज, जे ना, कोई बिटिया के बाप आवे, कोई बेटवा के बाप आवे, कोई बाप के बाप आवे, तो ला, ला, ला ओझा महाराज। अरे ओझा महाराज, जब पाए हैं, पीले पड़ा है, चचा, दुन्नो हाथे से खाए। छोड़े थोड़ी होबे तू। ना, अरे लपर, पहली लपर, बार लपर। पाए रे भाई, खाए लिए अरे लिया ही होता था, ये बहू के साथ अब मुड़ियावत पेट है। अब पेट मुड़िया बा, टट्टी में लागत बा। पेचिस पड़त तोरे लागत बा। नाही, पेचिस नहीं, टट्टी में लागत बा। ऐठा बा। जा नहीं रे। बहुत कड़ा बाटे जा, महाराज। टट्टी लागत, हमें लागत है। इधर सुन। हाँ। ते देखत रहा, हम टट्टी के जाओ, बहुत, बहुत जल्दी, बहुत जल्दी। आई, मैंने टट्टी अरे महाराज, आराम से। अरे महाराज, कहीं निकलो, कहीं बैठे ना, भाई, चक्कर आते, टट्टी के जमा से निकलो। आई, मैंने जल्दी आवा। अरे रुक जा, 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 हट, हट। चल, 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 जल्दी, जल्दी। बाबू, हल्दी से। हल्दी का बुझराऊ? तब कहे रहे, जिन खाया, जिन जब बराते, जब बराते गए, पता न का गई, काई है बराते निपोरी। आओ, जाओ, जाओ, जाओ। चल, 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 दवाई लिए ना आराम मिल जाए, चल, चाहे ओझा खिए दिखाई दे यहाँ। इधर सुन। हाँ बाबू। इधर सुन। का कहे रहे हुआ थे कल बराती में जाए के? अरे बाबू, बराते गए। हाँ। ये बराते गए, वो हाँ। फुल्की बहुत खा ले रहे। फुल्की खा ले रहे? फुल्किया खाए, वो पेशाब लगे बहुत तेज। अरे रे रे रे। ऐसे बसवाड़ी है। हाँ। वो बसवाड़ी में ऐसे मूतत रहे। अरे रे रे। ऐसे में पवन का खखान वहीं गिर गए। अरे रे रे रे। वही दिन से पोतवा रुकता ही नहीं, इतना तेज हाँ। पोतवा फटा कुछ कहा ले। देखिए बुखार, बुखार है। बुखार देखा। हाँ, बुखार तो बा। लेकिन रोगनो खड़ा बाटे रे, हाँ, बुखार में। ई पिरात है ना इतना। पिरात है? हाँ, पोतवा। चल, चल, साइड गला चुड़ैलिया रही होए रे। बहुत तेज पिरात है। हाँ, चुड़ैल है, चल, ये सुन, चल, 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 देख ली, चल, चल, ओझा खें दिखाई दे तोका। अरे दादा, दादा, अरे दादा, अरे दादा, चल, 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 सार, चल, अरे, देख सुन। हाँ बाबू। ओझा महाराज जो पूछे सब सही से बताए दिए, ठीक है? अच्छा। हाँ, इधर सुन, रोट खा, चल बा। चला, ये न तो कोई बात न खसू भाई है। अरे, चल, हम अपन दिखा दे, काहे उलझन मारा था, खसिया एक बार। इधर सुन, हाँ बाबू। अब कहो बराते सराते जावा कर ना, हाँ। तो खावा वा जिन का चाहे, कहूँ आरी पकड़े देख लेवा कर, पिपरे पे, उ जो बसवा ससवा रहा, देख डाके मूता करा, नहीं, पेट भर खाई ले, पेट मूता रहा हुआ है ना, हगा मूता ध्यान ना रहे, कहाँ हगा, कहाँ, कहाँ मूता ही कहाँ अरे तो का। बाबू, दुल्हनिया के बहनिया रही ना, वही जीजा, जीजा का खूब हाँ, तोहरे बटिये जीजा, जीजा, ये बुझरऊ ना आता। दोस्त के बरात रही। अरे दोस्त के बरात है, दोस्त के कल जीजा तो का है? बाबू जी कहते जीजा जीजा, खाबा, चल, जीजा चल, खाबा। खा, ओ, खा, खा, मेरे जा। अरे बाबू। हाँ, चल, चल, हाँ, हाँ, ओए। रोज, रोज, चल, चल, नहीं, रोज, रोज लगे, चल, चल, चल। जोगिनिया हो नार कालिया जैतु हो नाच। यार, यार। ऐसा मारा गुलाटी ना कि चल जाइबे तो बकरी के नीचे, बकरी के हम काट के खाए ना हो, ऐसा मारा सट सट। हाँ, आओ। अरे राम रे, काबू में नहीं आवा।